आलू, टमाटर, गोभी लइ लो मद्दे भाव में। सब्जी लइ लो, सब्जी ताजा ताजा, हरियर हरियर सब्जी। सब्जी लइ लो, सब्जी कम दाम में, सब्जी बहुत कम दाम लगाए दी है। सब्जी लइ लो, सब्जी, सब्जी लइ लो, ताजा ताजा सब्जी, हरियर हरियर सब्जी, थोड़े का और बचल है सब्जी, मद्दे भाव लगाए दी है। जल्दी जल्दी आओ, लइ लो सब्जी, थोड़े का और बचा है, जल्दी आओ, नहीं तो नाई पइबो सब्जी, ऐसन सब्जी नाई पइबो, इतना हरियर। ई सार सुखवा बेचे नाई दी। सार बेच भइल अपने, हमार कुल पड़ा है, तब्बो नहीं बेचे दिया था सार। सब्जी लइ लो, सब्जी, हरियर हरियर ताजा ताजा सब्जी लइ लो सब्जी। अरे काव कहो बनवारी भइया, देखो सब्जी हम कुल बेच भयन, अबे तू लटकल रहो, अबे हम इहो बेच के चला जाइत है घरे, तब्बे तोहार बिकाई बनवारी भइया। अरे सब्जिया कैसे दियो बनवारी बेटवा? सब्जिया नीक है ना, ताजा है कि नाई? एकदम हरियर हरियर ताजा ताजा चाही सब्जिया बनवारी बेटवा, बाय सब्जिया ठीक तहर? अरे छेदी काका, आओ हम दी तुहें सब्जी हरियर हरियर ताजा ताजा। वो बनवारी भइया के सब्जिया नाई नीक है, इही नाते देखो बिकात नाई है। आओ आओ, जल्दी आओ, तौल दी, थोड़े बचल है। छेदी काका आओ। चुप सारे सुखवा, सार बेचे नाई देत हो हमें, तोहार बिकाई गइल है तो तोहार ताजा होई गए। और हम धरे ही हमार बेकार है, हमार 8 रोज के बाद के हुए का सब्जिया, तोहार अभिन के खेतवे में की आवत है, ताजा ताजा हमार बा, सुखऊ सार। अरे छेदी काका, काव काव दे दी सब्जिया? आलू लइ लो, टमाटर, गोभी, मटर, मरचा, अदरक, कुल चीजिए बा, जौन कहो जौन जौन तौल दी छेदी काका। ए सब्जी वाले, सब्जिया कैसे कैसे देत हो? बढ़िया सब्जिया ना, तरो ताजा ताजा चाही, हरियर हरियर सब्जी। झुराइल पक्काइल नाई चाही, बा सब्जिया नीक तहर? अरे आओ भौजी, तुहें हम दी ताजा ताजा सब्जी, ये थोड़े बचा है, देख लो। अब इहो बिकाई जी, पैबू नाई, जल्दी आओ तब पाई जाबू। जौन चाही जौन दे दी, दुइये तीन सब्जी बचल है खाली। अरे बनवारी भइया के सब्जिया नाई नीक है। चुप सारे सुखवा, तोर सब्जिया लिए लायक है सुखवा सारे, तनी भर लेके आइल हो, जब से बैठल हो, कोई ग्राहक नाई जात है तोहरे लगा सरऊ। और ऊपर से ग्राहक बलाए बलाए बेचे चाहत हो, कुछ नहीं बिकाई तोहर। अरे मोटकी भौजी हमरे किहाँ ली हैं, हमार सब्जी एकदम ताजा है। अरे मोटकी भौजी, काव काव तौली? आलू, टमाटर, गोभी, मटर, हरियर धनिया, मरचा, अदरक, कुल बा, काव काव तौली? मोटकी भौजी बोलो। काव कहे दहिजरा पुतवा, हम मोट बाटी मोटकी भौजी ते कहा थे दहिजरा पुतवा, कहाँ से पद बनाई ले? दहिजरा पुत, सब्जी बेचे आए हो कि नौटंकी करत हो दहिजरा पुत? हम मोट बाटी? अरे भौजी, हमरे ही किहाँ लइ लियो। ए मोटकी भौजी, लइ लियो सब्जिया। उ सुखवा का एकदम सुखाइल है, जैसे सुखवा सार सुखान है, वैसे ओकर सब्जियो सुखान है ना मोटकी भौजी। अरे भौजी, आओ, आओ, हमरे किहाँ लइ लियो। उ बनवारी के केहू सब्जिये नहीं पूछत है, वो धरे हैं सुबेरे से, देख लियो। थोड़े कब हमार बचल अब हो बिकाई जाई, उनका सब्जी के पूछे वाला नाई है। अरे बड़की जिज्जी, काव खरीदे थे? सब्जी खरीदे थे, सब्जी हमहू खरीदे का है बड़की जिज्जी। कौने दुकनिया से लेबू? या दुकनिया से लेबू कि वह जौन हो पतरका आदमिया बैठल है ओकरे दुकनिया से लेबू? बड़की जिज्जी जहाँ लियो जहाँ हमहू ले ली सब्जिया। आज बनाओ नाई है कुछ। अरे पतरका बहिनी, हमरे किहाँ ले लियो सब्जिया, ताजा ताजा करारे करारे सब्जी है, एकदम हरियर है, खेतवे में की लेके आए है, किसान के सब्जी हुए, ले लियो पतरका बहिनी। मोटको भौजी से कही थे ले लियो यहीं। छेदी काका तुहूँ ले लियो, उ सुखवा वाले न जाओ, जैसे अपने सूखल है वैसे सब्जियो सूखल सूखल रखे है, सुखवा सार, ओकर बिकाते नाई है। अरे वो परसवे लेके आए रहा, जब से उतना बचल है वैसे धरे है, 1 किलो नहीं बिकान है ओकर सब्जिया। ले लो हमरे किहाँ सब्जी। फिर कही दहिजरा पुतवा मोटकी, हम मोट बाटी दहिजरा पुतवा। वही नदी में जाई तो टिकठी दहिजरा पुत, तू सब्जी बेचत हो, इना तो तोहार बिकात नहीं है। चली तू ही सुखे किहाँ ले ली थे सब्जिया, तू बेचो दहिजरा पुत। हाँ, सही कहा तू बड़की जिज्जी। चलो वही सुखे किहाँ ले ली सब्जिया। ई दहिजरा पूत मोट पातर निहारत है। एकर बिकात ना है, एकर जबनिये में शुद्ध बा तो सब्जी बेच पाई। दहिजरा पूत, इनका टिकठी जाए वही नदी। आओ, आओ भौजी, सब्जिया ले लो, थोड़े बचा है। आओ, आओ, जल्दी करो, जल्दी, जल्दी आओ, अब खत्म हो जाई, अब केहू आई जी तो खत्म कर दी, कुल ले ली सब्जी हमार। अरे वो बनवारी भैया के सब्जिया नाई नीक है।